देखा भैया बहिनी लोग, हमरे सलोनिया के पापा इतना अच्छा हमका खातिर हार लाए हैं। ननदियो मांगत रही, जौन चीज देखत ही ना वो मांगिन लेत ही। उनके नजर ना हमरे हारे पर रहत है, हमरे गहना पर रहत हमेशा, और कुछ ना। अरे ललका, का करत हिया हियाँ बैठे बैठे तू? सब तोका हुआँ हेरत हा, तू हियाँ का करती है? का भा जी, काहे हमका सब ढूंढता? कोनो काम है का? सब काम तो कइ दे, खाना वाना सब खाए ले, अब कौन काम बाकी है? अरे कोनो काम वाम थोड़ी ना रहन, बस सब ऐसे बैठा रहने, कहेन चला भौजी के बुलाए लावा का कहीं, हम कही लाओ देखी कहाँ बाटी। ठीक है जी, फिर कोनो बातें ना। हाँ, फिर हमहू चली आराम उराम कर लिया, इतना दूर से आई, सफर में थक गई, ओकरे बाद सबसे बात उत करबे। सब बैठा रहन वहीं तो कहत रहने ललका भौजी कहाँ गई, बरे तोका देखे आई है, लेकिन अब चलते हमहू आराम कर लेबे, अब जाबो ना हमहू। हाँ जी, आराम कर ले, पर जूता कहाँ पहन के चला आया है? जूता उतार जल्दी, गंदा कर देता हमारा बेड और अपना धोक परे पता लागे। अरे इतना गुस्सा काहे करत हिया जानी मन, हमारे ललका? पहले जूता उतारा तो बताई। अरे हे जीजी, का करती हो? अरे बड़कऊ बैठा बाटेन, हम तो देखबे ना भाई, अब का करी। ललका जीजी, कुछ काम करती है का, जाई? अरे दखिनहा, कोनो काम वाम ना करती है। अच्छा चला, तू आई तो यहाँ आवा, तू बैठा, हम जाते हैं। आवा दखिनहा, बैठा, कोनो काम वाम ना करते, बस ये पे गहनवा देखत रहे, हरो हरो देखत रहे, कैसे है, पहन के देखत रहे। तो चला, तू दूजे बैठ के बात करा, हम जाते हैं, हाँ? नहीं बड़कऊ जने, तू रहा, हम जाते हैं, बाद में हुए। अरे नहीं नहीं दखिनहा, आवा तू बैठा, हम जाते हैं, जाते हैं, आराम आराम करब बाहर बैठ के। ठीक है फिर। तो ललका, हम जाते हैं, हाँ? का बड़कऊ जने, छुई ले हा। चला मिठाई बांटा, तुहिन छुए हा तो तुहिन बांटा, हम बांटब उटब ना मिठाई उठाई। दखिनहा के तो मिठाई खाए के एक बहाना चाहिए, मिठाई खाई है। अबे छुए ना ही देखा, तोसी दूरे ही। देखो ललका जीजी, देखो, सड़िया मा छुअत है कि नहीं, देखा, देख ले। हाँ रे दखिनहिया, छुअत तो है, इनका मिठाई ना बांटे के परे, यही खातिर या कहा था। चला भैया, लाइके एक पाव बांटिन देबे और का। अब बड़कऊ जने, एक पाव में का भई? खरका भे परिवार है, कम से कम 5 किलो लड्डू लइके आवा तो सब खइहें। सही कहे दखिनहिया, नहीं मिलबो ना करे। इतना परिवार है, दथुला बहिनी के 10-10, 12-12 लड़कियां हैं, औरे न मिले, उन्हें खाए के रख देंगे। चला फिर हम जाते भैया, तू सबको और चूना लगाए देबे, नहीं तो हम रहबे तो। देखो जीजी, बड़कऊ जने कैसे भागेन। सोचा था अब तो चूना लग गवा। का जीजी, बड़कऊ जने ऐसे जूतो पहन के बेड पे चढ़ा रहे ने? देखा भैया रे, हम अभी गए ना रहे, देखे, हम देखा था ये दखिनहिया कैसे वो झगड़ा लगावती है हमरे मेहरारू से। अब जाई भैया। नाही दखिनहिया, वैसे भूले में बैठ गए रहे, तब का बोली, बोले तो। हाँ जीजी, बाहर वाहर रहत है ना, घरे वरे रहते नहीं, तो उनके सबके ये आदत है ये ना है। ये जीजी तो कहिए हरवा दिखावे ला रहे हो, देखा। हाँ रे दखिनहिया, हरवा बड़ा सुंदर है तुहार, पहनबे ना बड़ी हीरोइन लगबे। ये हमरे पिंकी के पापो कहत रहे ने, बहुत सुंदर हरवा है ना। जीजी, तोहरे तो बहुत निखार लाए हैं बड़कऊ जने। तो सोने कंगना आटे जीजी, कंगनो लाए हैं का? हाँ, सब कुछ लाए हैं, सोने क हार, कंगन, काने के, सब कुछ लाए हैं। वो देखत रहे पहन पहन। का जीजी, बड़की जीजी ना दिखाऊ का? अबे मुँह ना दिखाई, तो हम कहे चली इसे ललका जीजी के दिखा दी, इसे बड़की जीजी के दिखा देबे। ना दखिनहिया, अभी ना दिखाई, बड़की जीजी आवे दिखाई, खाना ना खाए, तुरंत चली आए, जीजी से बतियो ना किन, अबे दिखा देते तनिक देरी बाद आई है समूह की तो। का रे ललकी दखिनहिया, हियाँ का करती है तोनन दोनों? हम कब से बाहर हेरत ही, तोनन खाए पिए के बाद गायब होई गए। हम कहे चली तनी पिछुआरवा बैठा जा तीनों जनी, मन मनसाइन होए, लेकिन तोनन तो यहाँ आके बैठी है, बतउबो ना करते। अरे जीजी, तोहरे बात करत रहे वही कि जाई जीजी के बोलाए ले, तब भरे में तू आएंगे। अच्छा अच्छा, झूठो, हम आई जाई तो तोका ऐसे न फिर बोलावे के कहती है। हम वैसे ना आइए, जात ही बोलावे, झूठी का तो। ई का रे, बड़ा सोना चानी तोनन लइके बैठी है, बतउबो ना भे हमका, के लाइके देहेस तोनन का? अरे जीजी, हमरे ओनही लइके आएन है। हाँ जीजी, हमरे लाएन है। देखवइया रहे तोका, पर दिखावे ना हो, खाना ना खाई के, फिर हमका चलते दिखाओ जीजी का, तो आप पता नहीं कहाँ चली गए रहो। ई खातिर ना दिखा पाए। आवा दिखाई, आवा, आवा। अरे दखिनहिया, तोहार तो बड़ा नीक लागत है रे, बड़ा सुंदर है, नए मॉडल के है। हाँ जीजी, पता है, हमरे पिंकी के पापा कहत रहे ने ई 10 लाख के आटे जीजी। अरे मोरे मैया, 10 लाख के आटे? अरे बाप रे बाप, देवर जी तोका 10 लाख के हार लाइके देहे। अरे, तो 10 लाख के हार पहिन के चलबे? का जीजी इतना उ करत है? हमरे पति लाइके देहे, हमा कौन बड़ी बात ये है? आ इतना दिन से कमात हा, कौनो चीज देहेन ना, 10 लाख के हारे दे देहेन तो कौन बड़ी बात होई है? एमा हीरा उरा लगा, इतना दिन से कमात हा, इतना साल बियाह के होई के, 20 साल होए, आज तक कुछ देहेन नहीं। अरे मोरे मैया रे मैया, हमरे झिनकुआ के पापा तो आज तक हमका एक चांदी के अंगूठी नाय लाइके देहेन रे। देवर जी तोका 10 लाख के हार लाइके दे देहेन, एमा काव लगा है, 10 लाख के आटे। अरे जीजी, ऐसे जोर जोर से बोल के अबहीं दतुला बहिनी हरे या तो अम्मा हरे केहू सुन लेइहैं, हमका चिल्लाबो करिहैं, हमरे उनका चिल्लाबे करिहैं, हमहू चिल्लाइहैं। ऐसे जिन करा जीजी, जोर जोर से बोल के। और ई हीरा के आटा, हीरा के हमरे वो बतावत रहे। आया दखिनहिया, हीरा क हार? हमका खातिर हमरे वो सोने के लाया हाँ, तोका हीरा के लाया हाँ। अरे बाप रे बाप। देखा भैया बहिनी लोग, हमारे ई भैवन बहुत हरामी है। देखा, अपने मेहरारून खातिर 10-10 लाख के हार, 5-5 लाख के हार आवत है, हमरे खातिर कोई की साड़ी लाके दे देहे बस। रहा, रहा, हमहू सुनत ही, देखी तो और का का बतलाती हैं, तो जाइके अम्मा से बताई थी। लेकिन सही कहती है रे, ते इतना जोर जोर से हम सबको बोले थे, वही सुन उन लेंगे तो आफत कर दी। ए जीजी, लगे से देख ले कैसे है। ला रे देख ले, हमका त कबो नसीबे न होए, लावा ऐसी अच्छा देखिन ले। हाँ रे, बड़ा सुंदर है, बड़ा सुंदर है, देखा कैसे चमचमात है, बहुत सुंदर है रे। आ जीजी, एमा का है, जब तू कतो जाओ तो तू पहिन लू, हम कतो जाब तो हम पहिन लेब। का हुआ, हमरे खातिर आया था, हम ही अकेले पहिने, अब तू पहिनू। नाही रे दखिनैया, हम 10 लाख के हार पहिन के जाब तो हम ऐसन कापत पूपत रहबे, हम कबो ना पहिन के जाई 10 लाख के। काहे जीजी न पहिनबो? सलोनी के पापा दू ठी लाए हैं, एक ही तोका खातिर, एक ही हमका खातिर। एक ही तू ले ले, एक ही हम ले ली। और उहो जब तीनों जनी के मन कहे तो उहो वाला पहिन लेबे, हीरो वाला। हुआँ का आवा है? देखा भैया बहिनी लोग, देखा हमार भौजैयन आपस में कैसे रहत ही मिल मिल के, और अगर हम कह दी मांग लिए वही तो इन्हन के जरि जाए, हमका देवे न करिहें। हमार भौजनी बहुत मरे लाया, बहुत हरामिनिया। और का, ललका जीजी सही सही कहती हैं जीजी। हाँ, चलो ठीक है भैया, जौन तू सबको सही समझा। अरे मऊ बाहर निकल के कही थी, जा हमारे बुलावती हैं तो का। अरे भौजी, अरे का बात है, कोनो काम उम ना है का? तीनों जनी गुट बना के का प्लानिंग करत हिया हो, हमका घरे से बाहर निकाले का? का दतुला बहिनी, तू तो और कहत हो ऐसे। आ काऊ हम सबको प्लानिंग करबे, ऐसन बैठी रही है तनी के हरवा जौन तोका लाए, तोरे सामानवा देखत रहू तुहू, तो हमके लाओ जिज्जी के दिखाई दे और का। देखा भैया बहिनी लोग, चमाइनेस कहत रही का बोलते नकली है। हमार वो भैवा जौन बाटे हरमिवा, उहो कहत रहन नकली है। असली हार आटे कहत रहन नकली, 10 लाख के या भैया। का बा दतुला बहिनी, काहे उमुर मुँह ना कइ लेथू बार बार? अब बहिनी हमरे वीडियो देखे वाले से कुछ बतावत हू का तू? उमुर बार बार मुँह कइ कइ। कुछ ना भौजी, कुछ बतावत तो नहीं, कहत ही अम्मा हरे हेरतिया तो का, जा कोनो काम है तीनों जनी बुलाए हैं। अब बहिनी, अबहीं तो हम सासू अम्मा से मिल के आवत ही, वो कुछ कहबे ना भई, लेकिन कहत हिया तो जाई, चली जाई भैया, कोनो कई जन कामे होए। हाँ जीजी, चला कोनो काम होए कई जन तबे बुलावत होइहैं, नहीं तो ऐसन थोड़ी ना बोलेंगे। सही में दतुला बहिनी बुलावत ही हैं। हाँ तो का हम नाटक कर दी का? तो आज सब जनी कैसे लगता है? आगू आवा नहीं जी ना, जा, हम जाते हैं। अरे छोट छोट बात पे पता नहीं का रोवे लगत हो बहिनी। आ चला हम आवत ही। ये सब जनी जात कांड करी थी। चला जीजी, कई जन कुछ काम है होए। हाँ रे दखिनैया चल। जी हरवा हरवा ही राय देवा जाए कि कह के चला जाए। जाए दे रे, रहा दे ही। के आवत है ललकी कोठरिया में। चल चल जा, देख के आवा जाए जल्दी। देखा भैया बहिनी लोग, कैसे भागी? इनका पता ना है, हम तो साजिश सजत हई। सब जनी हार लेके आए हैं तो ले लेंगे। हमरे भाई कमाई अटे, हम ना पहिने पाई, नहीं सब जनी पहिनिए आन के घरे का आई के। ये कितना सुंदर है। चली भैया, लेके चली, नहीं तो आई जाइए उन्होंने। देखा भैया बहिनी लोग, कितना सुंदर है। सब जने देखा जाता, केहू जने बताया जिन कि दतुला बहिनी चुराए हैं, ठीक है? तो बताया जिन जाए, नहीं तो हम तो कैसे का बताओ, बाद में खबर लेवे तो है सबके। मैं तो माला माल हो गई।